का हो सफाई कर्मी? हाँ। ये गउँवा ऐसे गंदा है, जवन झापड़ मारे तुहका, तू यहाँ दुकान खोल के साइकिल बैठ गयो है, और वो सफाई करे के करे? सफाई करे, सफाई करे ठेका थोड़ो लेहा हन। तो का करे नौकरिया ले लिहो रहा? नौकरिया 1.5 लाख हमरे रही तो हम दइके नौकरिया ले लिहन। तो नौकरिया ले लिहो तो अब तू साइकिल की दुकान खोलबो? नौकरी तो जौन है ओका कमवा नलिया न साफ करबो? तो नौकरिया लेहन अपना सुख ताई लेहन कि तोहे गउँवा भरे के चली तोहार गोह मूत बहाई गाँव के। वही नलिया में तुका बोर मार डारत होगा। हाँ। जौन है ई साइकिल की दुकान जौन खोल, दोनों वालन से कमाबो तू। सरकारो गाड़ मारबो और जौन है यहू वालन से कमाबो। क्या देख मुराही इनके। सुबेरे चला आए, ओका सब बाहर झाड़ के फिट कर दे। आए ना। सुबेरे लेके झाड़ू पहुँचो हुआ। 1.5 लाख रुपया घूस दे के पान है नौकरी। सुबेरे आए के ओका वो झाड़ू लेके ओका सब साफ अपन काम करो, तू बहुत एप्लीकेशन दीन की हो। हाँ, नहीं, बहुत मारा जाबो। तू बहुत एप्लीकेशन जाओ दीन तो तू तो ट्रांसफर करा लो हमरे गाँव से, भाग ना ट्रांसफर करा ले भाई, हाँ, नहीं तो हमरे गाँव में ना रहो तू। कुछ ट्रांसफर नहीं तो साफ करे पड़े। हाँ, साफ करे पड़े, नहीं तो बचबो ना। इनके गाँव भैया का हम नाली साफ करी। का करे नौकरी ले 1.5 लाख रुपया दिहाना घुसा यही ताई हम खिचड़ी गाँव भरे। नौ तो का करे नौकरिया ले लियो। तो हमरे रही रुपया ले हम जाओ, तू ले लियो। तो दू दू काम करबो तू, साइकिल की दुकान करबो, काम करबो। साइकिल की दुकान चार काम करब। एको ना करबो। प्रधान का ठिकवाए हम 6000 दी। काल्हिन दरखास्त दिए तो बस तो प्रधान का ठिकवाए हम 6000 दी थे उनका। महीनवा के दस्तखत बनाए चला आई।